पूरा घास निकल गया। रानी, पूरा खेत के घास निकल गया? हाँ, निकल गया। तोन्ने का लोग कहते, भाग ससुर, भाग भाग, चप्पल से मारी। आई सारे मार मेहरारू देखाई। अरे गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, चले लू कमरिया हिला के, आँख मारे बबुनी धसा के। अरे गोरी गोरी गड़िया, बाली बा उमरिया, चले लू कमरिया हिला के, आँख मारे बबुनी धसा के। का दोस्त, का एम्मे करत बाटा? एकदम से पगलई हा का यार, घास निकारते और का करता ही? हम तो सोचे छपकरिया मारत बाटा, एक आँख मछरी उछरी पकड़त बाटा। तोरे के नाई ना फालतू मनई ना हो, ठीक बा? हमरे पास काम बा। हर साल साला एमन एक एक बोरिया लाले दवाई डाली त घास ना होई, लेकिन पता न कहाँ से घास हो जात है। एक दिमाग तोहे बताई दी ना, एमे कभो घास ही न होए। अरे भैया, जानते हैं, बता देता, हम बहुत परेशान है। जानत बाटा? हाँ। एमे लेके आए के 100 बोरिया यूरिया छिड़क दा, सरवा कभो न घास होए। एकदम से पगलई हा का यार? एक्को बिगहा खेत ना है, अगर एमन 100 बोरिया यूरिया डालब, साला पूरा हमार धान जर जाए। हाँ, तो घसियो तो न होए, फायदा नहीं है। अपन दिमाग अपने पास रखा, ठीक बा? हमका अपन दिमाग न बतावा, हम तोसे दवाई पूछे है, ठीक बा? विनाश नाहीं पूछे है, मरवा हमरे खेते के विनाश हो जाए। सरवा भलाई के जमाना नहीं है, इनका हम आइडिया बतावत बाटी, हम इनकरो बात है। देखा, आइडिया न बतावा, एक काम कर सकत हा। काव? हमार थोड़ा हेल्प कर सकत हा, हम अकेले घास निकालते निकाल नहीं पावत है, तू निकलवा लेबा, जल्दी हो जाए। तो हम चूतिए दिखात बाटी हैं, तोरे के ना हमरे पास फालतू टाइम ना बाटे, एक निरिया उरिया हम ना पाउब। देखा, बकवास जिन करा भाई, अपने गाँव के मनई हा, जानता है, अगर थोड़ा हमार मदद कर देबा भैया, अगर कौनो बात होए, हमहू तोहार मदद कर देब। अगर जवन है तोहार बियाह शादी होए, तोहार मेहरारू आए, जब सुहाग रात मनावे के होए, तो कहब हमहू आप थोड़ा मदद कर देब। अरे सारे, हमन कौन मदद रे, हाँ? तो अपन मदद अपने लगे रखे रहो, हम ना तोर घास निरवाउब। देखा, जब तू सुहाग रात मनाउबा ना, हुआँ अन्हियार रहे, हम बत्ती दिखाउब। नाही, कौनो जरूरत नाही है तोहे बत्ती दिखावे के, हुआँ हम बड़का हैलोजन बार लेबै। देखा भाई, बार लिया हैलोजन, लेकिन हमार धनवा यार निरवा ले यार। फालतू टाइम नाही बाटे, पढ़ लिख के दरोगा बने के, तो तोरे नहीं घास निरावे के, हटा। जा बड़का दरोगा बना, बाद में पता लागे ना, सफाई कर्मी न बन पाउबा। सारे फालतू ना बोल, हम बनब। हाँ जा। अरे कटिंग सड़िया लेब राजा जाना कि नाही? अरे हाल का काही पियवा के बिन चलुआ इंजन चापता, नया नया ड्राइवर हा हरनवा धई धई दाबता, नया नया ड्राइवर हा हरनवा धई धई दाबता। का हो लंबू, का करत हा? मछरी मारत है, तू मरबा? मछरी कहाँ, एम्मे खेतवा में बा। धान निरावत ही, देखात ना आइबे। अगर एक की 10 जने ही है ना, सब ये पूछिए, "का हो, का करत हा?" सब सारे पूरे गाँव के लड़किया मनई सारे पागल हो चुका है। अच्छा, ठीक, निराए रहा तब। एक काम करबे? बतावा। यार, जानते हैं, सबेरे से निरावत है, निहुरे निहुरे ना, हाँ। हमार करिहाई पिराई लाग, और एक्को कूला निराए नहीं पाए। मार घास, तना घास बना, पता न कहाँ से कुल घास आई गई बे। अच्छा। अगर थोड़ा अगर तू मदद कर देते, ठीक रहा। आज तलक हम अपने खेते में ना आई गए काम करे, तोहार हम कराई ले। हाँ, हाँ, है ने? हाँ। दुई हंडा सोना बा। कहाँ बा भैया? आओ चली निकाल लाई। गजब सारा मुँह बनाया, चला निकाल लाई। धान निरावे कहत ना निराया, अब सोना के नाम सुना, चला निकाल लाई। बस यार, मैं एक राफ्टा मारा। गाँव जितना सारे लवंडा हैं, कुल सारे बर्बाद हो चुका है ना। काम करे नहीं, सारे गांड फाटत बा, अब सोना के नाम सुने, चला निकाल लाई। चोराऊ ससुर, आज तलक अपने खेत में कौनो काम न करे, इनकर चली धान निरवाई लेई। निहुरे निहुरे सरवा करिहाई पिराई लाग, अब एक्को कूला निराई नाई पाए, अब चलते ही घरे। हम सब परबत के खाना रोज रोज खाई पी नाई थी, लेकिन पता नाई चलत कि पेटवा में कौनी ओर जात है, फिर भूख लग जात है। आज हमार स्वामी आवे ना, उनसे कह देते, "मेरे पेटे का ऑपरेशन करा के ईंटा पाथर भरवा के सिवाई दे, ना भूख लागे, ना खाना बने और ना कौनो सामान वेस्ट होए।" का स्वामी, खेत निराई गाई गए हैं? अरे ओका कुल छोड़ा, ठीक बा, तू कहिए से कहत रहू ना, जींस टॉप पहने, मॉडर्न ड्रेस पहने, स्कर्ट पहने, छोट छोट कपड़ा पहने ना, तो आज जा पहन ले तू, जा। हाँ। ठीक बा, ठीक बा, जाते हैं। हाँ, हाँ, जा पहन ले। जा पहन, जल्दी आवा। स्वामी, देखा कैसन लागत अही। अरे आवा, आवा, आवा। चला। आवा। हे स्वामी। हाँ। तू हमेशा हमका मॉडर्न कपड़ा पहने से मना करते रहा, रोकत रहा, आज कस हमका मॉडर्न ड्रेस पहने रहा है। अरे रानी, आज हम ना बहुत खुश है, अब तू ना चाहे जौन कपड़ा पहने। मतलब अब चाहे हमेशा मॉडर्न कपड़ा पहनी, तू कुछ ना बोलबा? अरे अब तोका कब्बो न बोलब, ठीक है? तू चाहे जौन कपड़ा पहने, चाहे छोट छोट, चाहे बड़ा बड़ा, चाहे मॉडर्न, चाहे जींस, चाहे टॉप, अब हम कुछ ना बोलब, हमेशा खुश रहब। अब तो हम रोज मॉडर्न मॉडर्न कपड़ा मंगाए मंगाए पहिनब। हाँ, आवा। ठीक बा। आवा। जानत हऊ रानी? हाँ। ये अपने खेते के मेड़ देखत हऊ ना, तो ओकर चुपचाप यहीं खड़ा रह के, ओकरे बाद तोहार जितना मन कहे छोट छोट कपड़ा पहने के, उतना पहने। जींस टॉप चाहे जवन मन कहे तवन पहने। ओकरे बाद अगर कहबू ना, तो ओकर चलब शॉपिंग मॉल से छोट छोट कपड़ा ना और खरीद देब। बस इतनी छोटी सी बात? हाँ। तू जब तक कहबा हम तब तक मेड़े पे खड़ी रहबे। हाँ, तू चुपचाप ही जा खड़ी हो, हम बाटी हियाँ। का भौजाई, केस मेड़वा पे खड़ी बाटू? बस ऐसे ही खड़ी यही। अरे रहत बतावे के, हम समझ गए। तहार मनसेधू सरवा तोहई भेजे बाटे हियाँ धान निरावे। बतावा ले, इतनी बढ़िया सुंदर मेहरारू हियाँ खेते मिले, ओकर गोड़ सड़ जाए। भौजी, तहार इतना नरम नरम हाथ है, तहार हाथ सड़ जाए, तू घास निरउबू? नाही, हम घास ना निराउब। अरे भौजाई, तू चिंता जिन करा, जब तक तहार देवर जिंदा है, तोहई कौनो काम करे के जरूरत नाहीं बाटे, हम पूरा काम अकेले कइ देबे। तहार घास निराउब ना, हम पूरा घास निराउब। बगल है तो देखो, तोरे गोड़े में रिचाऊ माटी न लागे। भौजी हो, एक बात पूछी? हाँ, पूछा। इतना छोट छोट कपड़वा आ कहाँ सियाऊ है? सियाए नाही। हाँ। ई मॉल से खरीदे है। मॉल से? हाँ। ई का होत है? कमऊ करत रहा, बतियात रहा। हाँ, करत बाटी, करत बाटी। अरे, तू रिच्चो टेंशन ना ला, मिनटो भरे में ना तोरे पूरा खेते के घास उचार के बहाय देबै। हाँ, तो उहई करा ना काम, का बकवास करता है फालतू। ए, करत बाटी। हाँ, हाँ। बताओ ना भौजी। अरे, कहत ही मॉल से लेहे है, शोरूम से। हम तो सोचे ई पैंटवा हाफ वाला है, जौन हाफ पैंट चड्ढा नाहीं होते, हाँ। वही वाला है, ई भैया वाला है। हाँ। खरीदे है। खरीदू है? तब का, भैया के हम पहिनबे पगले, यहाँ का लेडीज और जेंट्स अलग अलग होत है कपड़ा। हम तो देखे रहे भैया वैसे नहीं पहिने थे चड्ढवा। अरे भैया का अलग है, भैया के बड़वार है, और भैया के कहाँ पिछवाड़ा हेतना बड़ा के, तोर भौजी के पिछवाड़ा कहाँ हेतना बड़ा के? कुछ भी होए भौजी, तोका हम दूरिये से देखे ना, चिन्हिन न पावत रहे। हम तो सोचे कौनो भोजपुरी पिक्चर की हीरोइन आई बाटी। भक पागल। भौजी, तू जानत बाटू, गिरगिटियाने के नाई रंग बदलत हू। हम गिरगिटा नहीं? अरे नाही, जैसे कबहूँ साड़ी पहिने थू, आज हाफ हाफ चड्ढा पहिने बाटू, एकदम चिन्हाता नहीं आई बाटू। ए कलुआ, चुप, का यही करता है, का बताओ? अरे भौजी, तू? तोहका त हम तो चिन्हिन न पावत ही है। बहुत जने कंफ्यूज हो जात ही, आँखें में धूल पड़ जात है, जाने। यह मेड़वा पे खड़ी हो का करता हो? बस ऐसे ही। ऐसे ही? ओहो, मैटर समझ गए हम। जब समझ गया तब लग जा ना। अरे सारे, भौजी ही खड़ी बाटी ना, चुप मार के घास उचार और धीरे से लाइन मार। मान ले इनकर इस हमसे मदद कर दे के जान पट के निकाल दू, पप्पी दे दीन ताऊ। हाँ, सही कहा था। जल्दी जल्दी जुटी साहब। जींस के पैंट और जोन है टी शर्ट पहिन के खड़ी है ना, त निबहुरन अपने आपै लकर लकर कुकुरवन की नइया पूरा निरावत चला जाता है। का भौजी, कुछ कहा था हो? कहा था तू सब काम करे बहुत अस्पट हा। हाँ, हाँ। हाँ। भौजी, एक बात कही? हाँ। तहार एको छोटवार बहिन नाहीं हिन? देखा, अगर हमरे बहिनी के नाम लेबा ना, तो हमरे किरोध चढ़े, तो हम चप्पल ओस पीट डालब। I am sorry, I am sorry. हाँ, खाली भौजी के देखा, बस भौजी से बतिया। निराय रहा, निराय रहा, जल्दी, जल्दी। ए भौजी, हे भैया कतहूँ गए हैं का? भैया? हाँ। नाही, कतहूँ गए नाहीं, घरवै बाटेन। अरे, तू जनबा ना सारे के, बहुत बड़का बरधा है। इतना बढ़िया, सुंदर, कमसिन मेहरारू छोड़ के सरवा घूमत बाटे। बतावा, अपने मेहरारू के भेजे बाटे, ये धान निरावे भी। हाँ, तो एक काम कर, निराव, हम सारे लाइन मारत ही। सारे फालतू बात ना है, पहले हम आए बाटी, पहले प्रयास हम करब, अब पहले पप्पी हम लेब। ठीक, ले। हे, बकवास करत हा तू सब जने, ज्यादा काम पे थोड़ा कम फोकस कर पावत हा। अरे नाही भौजी, हमसे पूरा काम करत बाटी, दिल, जिगर, जान, गुर्दा, फिफिड़ा, किडनी कुल लगाए बाटी। ए, हे। हाँ। कहाँ तो ना सारे भौजी के लगा सटिया होते हैं? काउ करी बतावा? ए, चल सारे दूर, पूरा दौड़ दौड़, पूरा खेते में उचार। चला ठीक बा। जा। देवर जी। हाँ भौजाई। हम काउ कहत रहे? हाँ। तुहूँ आरी बगली घूम घूम उचारा रची के। अरे भौजाई, इन्हन सारे उचारत हन, आधो घंटा ना लागे। ए तोहरे धाने के ना एक घास ना बचे। हम दुजने एक खड़ा खड़ा चला प्यार किहे जाए। मतलब? मतलब प्यार वाली बात किहे जाए। काहे तुम मनसेधू हा? अरे नाही, देवर है, देवर थोड़क मजाक करबे करथेन। भौजाई, ए तोहे देखे ना, हमरे एक सारी याद आवत बाटे। कौन याद आवे, सुनावा। तोहरे प्यार में बन बैठा ही फकीर, अपने हाथ से बनाए खियबू हमें पनीर? पनीर हमें बनावे नाहीं आवत, पकौड़ा बनावे आवत, खाबा? अब पकौड़ा, भौजाई तू अपने हाथे से कुछ भी बनाए देबू ना, वही खाए लेबै। आज के बाद तोहें कौनो जरूरत होए, रिच्चो मदद जरूरत होए, तुरंत अपने देवर के लगे मिस कॉल मार दियो, हम तुरंत पहुँच जाबे। तोहरे मनसेधू ज्यादा तहार सेवा करबै, बर्तन माजब, खाना बनाब, तहार कपड़ा पछारब, जानत बाटू कि नाहीं? करियवा ना कहिए से हमें तेल लहसुन लगावत हैं, कब हाँ चापब निपुरिन जइहीं। देखा भौजी, पूरा उचर गया कि नाहीं? हाँ, हाँ, उचर गया रच के, और सफाई से करा काम। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तबे भौजी के पटाई न पउबा। रच के जल्दी जल्दी हाथ बढ़ावा दे, जैसे लागत है तोरे सबके हाथे में जाँत बान्हा बा। भौजाई हो। हाँ? एका के प्यार वाला गाना गाय दे तू ना, एकदम दौड़ दौड़ उचारी थन से। हाँ। हाँ। ओढ़नी के आड़ में आजा, झुलनी के छहिया छहा जा, आज से ई धनिया तोहार हो गइल। देवरवा रे, तोहरे से प्यार हो गइल। देवरवा रे, तोहरे से प्यार हो गइल। अरे चुम्मो पाए नाहीं रे। सारे धीरे धीरे लाइन आगे बढ़त बाटे। दो सीढ़ी चढ़ गई बाटे, बस एक सीढ़ी और चढ़ब, ओकरे बाद पप्पी मिल जाए। अरे बारिश होता। मौका हमहू के देना। पहले साले हम, ओकरे बाद दो गताई, तिग्गा ऊ। हाँ। भौजी। बारिश होता है, जल्दी जल्दी हाथ बढ़ावत जा। ए, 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 कुल उचर गई ना? हाँ, ऊपर की बा। चला, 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 बाहरे। भौजी, कुल उचर गया बा। चला, चला। कहूँ हम गिर न जाई। अरे भौजी, तू गिरबू ना तो हम तो उठाए लेबै। पूरा घास निकल गया। रानी, पूरा खेते घास निकल गया। हाँ, निकल गया। तोन्ने का लोग कहते, भाग ससुर, भाग, चप्पल से मारी। आई सारे मार मेहरारू देखाई। अब हम समझे तू हमका मॉडर्न ड्रेस पहिनाए का करे मेड़े पे खड़ा करवाए रहे। हाँ। समझ गया हो ना? हाँ, समझ गए। ओढ़न ना एक एक घास पूरा खेते में से निकाल के तोहार खेत साफ कइ देहे बाटेन। अब सिर्फ धान ही अकेल बा, घास कुल खतम होइ गए। अगर मनई करित पैसे देइ के परत, अगर हम निराइत थक जाइत, हमार करिहाई पिराई लागत। दिमाग लगाए, ठीक बा? तोका खड़ा के, उन्ने सारेन तोका देख के पूरा खेत मारेन एकदम क्लियर कइ देहन, साफ कइ देहन। लेकिन एक बात गड़बड़ बा। काऊ? ओन्हन सारन जब तक निरावत रहेन ना, तब तक उल्टा सीधा बात करत रहेन। भौजी से चुम्मा ले, भौजी के पटाऊ, भौजी के हेई करा, भौजी तू ड्रेसो में बड़ी हॉट लागत या, जैसे ही अम्रपाली लागत या, जोन जोन बात बोलत रहेन हम, लेकिन हर बतिया के सुन के इग्नोर कइ दे, काहे कि अपन काम ना निकलवावे के रहन। हाँ। अरे आजकल के लड़के सारे नहीं जानते हो, एकदम दीवाना हैं सारे, लड़की के पीछे पागल हैं। हम दिमाग लगाई तबे तोका खड़ा के है। आवा चला घरे अब। लेकिन तू मरद नाई, मउगई में अउबा। आवा चला। हाँ, चला। हे स्वामी। हाँ। आज के बाद तू हमका मॉडर्न मॉडर्न छोट छोट कपड़ा हमेशा पहिने देबा ना? घरे आवा, बतावत ही। अरे ही बताई दे ना। हे, हे, हे। का? जौन ई कपड़ा पहने हो जींस टॉप ना, जा एका उतार के फर्स्ट क्लास जौन है साड़ी पहन तब आवा। ई का है? अरे वैसे भैया, एका नाय पहने के, एका कुल कपड़ा पहने समाज में बदनामी होत है। चार मने देखेंगे कहिया, अरे ओकर मेहरारू छोट छोट कपड़ा पहने, ठीक बा? तुरंत जा साड़ी पहन के आवा और तुहारे एक्कउ अंग दिखाई ना चाहिए। जब एका छोट छोट कपड़ा जौन है पहिनाए के मेड़े पे खड़ा करे रहा, गाँव कुल मनसेधुअन, कुल बेटाना, कुल मेहरारू देखत रही, तब तोहार इज्जत कहाँ रही ही? अब हाँ काम निकल गई, कहाँ ता इज्जत ऐसी घटत है? अरे तो भाई, जब काम रहा तब पहना रहे, अब काम खतम तो जब जा साड़ी पहने। ना, हम साड़ी ना पहने, तू ही कह रहा ना रानी, जौन मन करे तौन तू कपड़ा पहने, छोट छोट कपड़ा पहने, बल्कि हमहू तोका लिया के देबै। अरे जा तऊ चप्पल से तोका हम मारी, जा पहले साड़ी पहने, और साड़ी ऐसन पहनू ना, एक्कउ अंग, एक्कउ देह दिखाए के ना चाहिए। तुरंत जा। और जौन कुल सब देख चुका है, ओका का? जा, आज के बाद तो कोई कपड़ा पहने के ना है, हमेशा साड़ी में रहा क्या, ठीक बा? संस्कार सीखा, संस्कार। जा। चोरऊ ना तो काम निकल के संस्कार सीखा। जा, तहुक मारी तो का हम। आई हम जींस पहने का पहनवाई थे हम जींस टॉप।